चली भैया, सब्जी उब्जी बनाई लेई जल्दी जल्दी। वहाँ हमार राजा आवत होइहीं, आज उन्हें आलू गोभी मस्त सब्जी खियाउब लटपटाई। देख ले किरियान त नाई ने। रोली बाऊ हो। हले, ले। का बहिनी? हाँ, आवा बैठा। आए बहिनी। बैठा, बैठा। ए बहिनी, बहुत ठंडी परत बा। परत बा। बन्ने आज केहू बजारे हमरे आज गा नाई बाटे। अब मांग लेही कुछ त, और जब ए बहिनी। हाँ। बाऊ भले? कहत रहे ना बहिनी। हाँ, कहा। हो का? और तोहार जौन उ आए रही, एक देवरान आई है, मोट हमरी की नाई। हाँ, हाँ। ओ बाइन भले? हाँ, भले हैं बहिनी, सूरत हैं, भले हैं। अच्छा। हाँ, कहत रहे बहिनी ना, हाँ। हे ई गोभिया। अच्छा, हाँ, ई गोभिया। हाँ। ई कल हमार गा रहन राजा, उन्हीं लिया रहन, देखत हू, एतना ही ब्या, जानू, बा नाई। अरे, हमें कहे लेकिन नाई देत है ना, कुनाई कहत। ए बहिनी, सुना, सुना, हमार, हाँ, हाँ। बा, कुछ बा, ओ नाई 3-4 दिन से। हाँ। रूखा सूखा खाए गुजारत है, का करी? इही के त कही जात है ना, हाँ, हाँ, पत्नी इही कही जात है। ए बहिनी, हम आए ना खेतवन तोहरे ना, हाँ। हाथ है ना, गोभिया दे दे। अच्छा, गोभिया देबू, दे दे, हमारे देखत हू बा नाई। ए भगवान, जानू, ई अपन नहीं सुनत बा। अब ए बहिनी, हाँ। हम देब न लेब। नहीं। चला दई दे कुल। यूरिया छीटे है बहिनी काले। ए बहिनी, यूरिया अब धोई लेब, आज कुछ बा नहीं, हमरे मालिक गएन शहर। हे देखा बहिनी, सही बताई तो है। हम बाहिर रोहे कुछ नाई है। हे देखा, परमई अपने बिटिया के भेजे रहे। अच्छा। इतना एक डकोला तू पिसान ले गे रहू, दिहू नाई। हाँ। तोहर देख नियत ना रहे ने पूजा, तो लेऊ जिनावा करा जानू। अरे बहिनी, ऐसे ताना तू मार बहिनी, बहिनी कह के तू जब अबू, हे बहिनी, हे बहिनी कह के कल छुली दे दे, ई दे दे। बतावा ना। हमार मुँह खोलवाऊ जिन। तू तो हमार इतना खाए के बैठ गया नाई तू। वो हम एक दिन नून का लेके तू जिंदगी भर गावत है बाऊ। गावत बाऊ, गाउब ना। जब देखबू संझा होता, पहुँच जाबू सूंघ है। हमरे इहाँ कौनो मेहमान आइ जइहीं, त आइ बैठ जाबू अगवई से कि नाश्ता पानी एनहई मिले, त हमहू के मिले। ताए पड़ोसन है, दई देबू त का होइ जाए? अरे आग लगा ये सस पड़ोसन, कवन पड़ोसन? फिर न अउबू आने फिर न अउबू। अउबू न लेवैया। हाँ, काल चुलबुलवा के माइक लगे, चुलबुलवा के माइक लगे गए, एक आखर कहे 5000 रुपये निकाल दई दे, बैंके में से कर रही नोट, तोहरे लगे गए, त तोहर जरा रहा देबई नाई की हूँ। तीना चुलबुलवा के माई छछन्नी जैसे बा, वैसे हाँ, तुहू हऊ। हमार उनकर पटत है। अच्छा पटत है? हाँ, हमार उन, का कहू? नाई बहिनी, कुछ कहे ना, अरे, ओ छछन्नी है? नहीं। ओ होई छछन्नी, हमसे नहीं क्या? बहिनी। हे देखा, जे हमरे दुखे में कामे आए, उ हमारे बिना समझा देवी देवता है। हे बहिनी, सुना, कमवा चलाई आज बा ना। कमवा न, ना। काम न चलाऊ। न चलाए पाउब हम, हे जा। बहिनी, मालिक के हमरे जानत हऊ, दिन भर कमात हन, 10 रुपया पावत है। आजकल जमाने में 10 पावत है। 10 एक जीरो हटाए बतावत है। तू तो निक निक खात होबो, छोला समोसा, हम कहाँ पाए? देखत ताहू बहिनी, हमरे गरीबी आ गई सम्मत। नैहरे धोती पहिन टिमटम, देखत ताहू गोभी, अब देख लो तो है नहीं आखी बाऊ, इतने गोभी में होइ जाब सब जने। अरे बहिनी, खेतवा में तनी तोहरे देखे इतना बड़ा बड़ा फूल बा, का होए गोभिया कुल? अरे बिचाए, कुल बेचे जइही मंडी। पैसा देखत हऊ, पेट देखत ही नहीं हऊ। पानी पातर खाए पेट जिया, पैसा आए कौनो कामे आए की? तबे तो लड़किया उड़किया तो नाई है ना। हाँ, लड़किया नाई है तो अब का भा? का टेंशन चाप देस के बियाह करबू, करबू। हाँ, तोहसे क्या मतलब? दुई परानी रहा, अच्छे से खाए पिए। अच्छा, होते। हे रोली, हे, पहले बतावा, हे, कितनी बनवाऊ, हाँ? अरे, ई ना, ई हाँ मंगरे गई रहे बाजारे, जानू, उहीं से ले ले रहे। नाई, ई तो हमें सोने देखाता। इनकर तो नजर और। सोने के देखात बहिनी। अब अरे, कुछ कुछ वहाँ का तू? इतना टका बनी, हम डेरा जाए। तू का डेराबू? जब भा संझा मांगे, हे देखा, संझा बेला मांगे से ना, हाँ। और घटत है। और तू हमेशा संझा के मांगत हू, तोहरे और आटी न। संझा के जिन मांगा करा। हाँ बहिनी, आज कुछ नाई बा, दे दे तू तो। ले, ले बहिनी, ले सोहन बनाई ना, नाई बहिनी, इतने में कहाँ होए बा, इतना थमही भरे के नाई बा। इतने ना होए तो तोहे ठीक है, ले है क्या इतना खाबू? हम इतने में काम चलावत है, तोहे इतना देबे? लेकिन जवन पड़ोसन हमसे कह रही, सही है कह रही, तू ओकरे लगे जात भले हऊ, पउबू न। पउबू त न। मुँह यही नाते नाई देत है। पूजा है, जब आई रोली, ई दई दत रोली, इतना, इतना उठाई देत रहीन। अब रोली कहीं कगरियाई, लेकिन हम ना चुलबुलवा के माई से मार पटाई लाग बना, अब लेब देब उनसे होत है। अच्छा, चुलबुल के माई से? हाँ। उहे जवन गउवा भर घूमत ही, कहत है, सब कहत देखा, ऐसे उन्हें जिन कहू मार सखी है नो। हाँ। हम उनका नाम तक ना ले। वो तो बड़ी नौटंकीबाज बा, ओके पूरा गउँवइ कहत है, हम का कहबै? कहत होई, हमें बिदऊ नगद बा, जब हमें 5000 रुपये निकाल दे देहेस, त हमें बिन नगद न रहे। तोहरे मनसेधुओ कहाँ हन? मनसेधुओ गा हन, टर्र मारे कतऊ। हाँ। तब का? गाँव भर घूम घूम, परसोइया हाउ कहत रहे, सीटी मारत रहे सरसों में जाए के। सीटी के का तोहरे बहिनी के मारत रहा? हमरे बहिनी के नाई, हाँ। तोहार मनसेधुआ करके के सीटी मारत रहे। देखा, जब लड़किया बहरखाल होई भतार गाड़े लोगी, त हमार राजा चाहे जवन करे। आजकल का लड़किया जब बौरान है, जवानी उबाल मारता, त हमहू छूट दे दे है, जानू बहिनी। तोहे नीक लागत है? नीक काहे लागे? जब लड़की खुद ही आई, त हमारो मार सही ना भैया, ना, मजा ले। ना, हमार मनसेधु बारे में ऐसे के को, हम तो अपने मनसेधु से लड़ना चाहते। हम अपने मनसेधु से लड़ ले। जानते हैं, चुगलखोरी हो, मार सही तो देबू ना जाई हम। हाँ, दीदी जा, आओ फिर। अब का आई? जब तू मांगे देते ना, तो का आई? अब देखा, जैसे यूरिया छीट दे है, नहीं तो है देइत। कहे दा हम देवही ना चाहत है, तू यूरिया का छीट दो, एक बहाना मारत। जाई तोरे खेतवा में हम ही काट लेई ना। नहीं, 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 जाऊ जिन। अब देख ले जाबू ना, केहू टपक जाए तो उ अलग बात बा। टपके के बाई अब जैसे हम ही। यूरिया छिड़के है, अब केहू टपक जाए तब ऐसे के पलकिया में यूरिया छीटे रहे, हम गए काट के लियाए, धोबा ना के सब्जिया बने रहे, बहुत नीक है, क्यों नहीं मरा? तोहरे ये सब अमृत के धरिया पी के आई हन का? केकरे में हाँ, ला, ला। नहीं, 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 नहीं। हे बहिनी, हाँ। तबई हम कहे हमार पालकिया के चोराए ले गवा काट के। अरे मोरी माई, के चोराए रहा? तोहइन रहू, जा पूजा, तोहसे ई उम्मीद नाई रही। हला ला देखू, गोभी धरे है, लेकिन तोहइन ना देब, जा। तोहर नियत नाई सही लागत हमें, समझू? अरे बहिनी, हाँ। हम अपने में बतावत है, अपने में का बतावत है? नहीं, तू हमरन काटा रहा। ले। सीधा, सीधा कह, तू हमरे दुआरे जिन आवा। हाँ, जिन आवा करा, जिन आवा करा, तू बड़ी ललचही हऊ। अब एक दिन हमार तोर झगड़ा भा रहा, हरक दे रहे, तब तू रोज दौड़ी आवत हू। ए रोली, तोहे बिन मार चलत ना। हाँ, चलत ना। हमें बिना का ना चलत, हम मास्टराइन भाई हऊ का, नहीं कि नहीं तो हूँ। जैसे उन्हें काम धंधा ना रहत, लुक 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 करत हिन घरे से माई घरे। हे बहिनी, हाँ, सुना, हम बताई, उ, उनका ताना जिन मारा। ए, जा तू कपार जिन खा हमार। बूढ़ पुरनिया हईन। वैसे रोली तू बहुत नीक लागत हो। जहाँ चलत हो ना देखा है, हाँ। अब देखा गद गद हो जाई। सही में? हाँ, बहुत नीक लागत हो बिट्टी। केतनी नीक बाऊ। अरे, हम तो मनाई जैसे कखे हमार बहिनिया होतिन तब। स्ट्रेट कराए रहे ना? हाँ। अच्छा, नीक लागत है? बहुत नीक लागत है। अरे, तो पहले ही कहे हो तू। हाँ, आवा, हाँ। गोभी लेबू? ले, हाँ। ले गोभी। दा, इम रहे द भाई, ले ले भाई। हाँ। गोभी ले ले और? भाई। जाई खेतों में से काट ले। अच्छा, ले ले। हाँ, वैसे साड़िया जौन पहिने हऊ ना, हाँ। ये कहाँ सियाए रहू? ई ही सियाए रहे है जोशी से। हे बिट्टी, हाँ। आई तनी पूजा के जा ले है, आवा दू ठो गोभी दे बिटिया, दू ठो तोहे देवावत है। अच्छा, हाँ, अच्छा, अच्छा। ई सड़िया देखा। देखा, एका मिलावे के रहे त ऐसे मिलावे। हे, हाँ। ई सड़िया। बहुत नीक रखा। अरे मोरी माई, एकर बॉर्डरवा देखा, लाइसिया केतना नीक बा, चमकत बा जैसे हीरा। हाँ, हे पूजा, केहू कहू जिन, हाँ। यही सोने के बनवाए है। अच्छा। हाँ। आदर्श देहे रहन? नहीं, नहीं, नहीं। हाँ। हम नैहरे से बनवाए रहे। नैहरे से? केहू से कहू जिन, अच्छा। यहीं से पैसे लेके गई रहे। आदर्श का देहन तोहईं? अरे, आदर्श का देही? हाँ। उनकर बवासीर ठीक हो जाए, वही बहुत बा। अबे ठिकाने ना। अबे ना ठिकाने ना, ऑपरेशन कराए रहे, फिर सुधार देहे। अरे बहिनी, पैसे बेचारा का अच्छे से दवाई करावा, देखाए सुनाए को। कहू जिन, यहीं से पैसा दाब दाब धरे रहे, नैहरे में गए, 25 बनवा लिए। मतलब कमैया को आदर्श के लाग। हाँ, हे, नाम का और ना, चुलबुलवा के माई से कहू जिन, उहो भतरा गाड़ी बड़ी हरामी बा। उ त अपन काम बनत है, पटाए रही थे। हम तो कहित ना, हम सब अपन पड़ोसन पड़ोसन मिलजुल के और का रही। पूजा तू ना हम कहो। बनी रहबै, कुल सही और रही। का? और का और बहिनी ठीक हो? हम ठीक है बहिनी। हाँ। और हे दू चूड़ी उड़ी पहिन लेवा करा। एक देवा दे तू। वैसे तो वैसे ही नीक लागत हो। उ त बा, निक त हबै की। बहुत निक लागत हो। कसम से विश्वास करा ना, हम सोचिस तोहरी नइया एक जनी हमरे घर में होती ना, हम रोज खुशी हम ऐसे मोटाई जाइत एकदम। हैं, निक लागित है? बहुत निक लागत हो। चला, आज का देवराजा के अपने टानिक ले है, यही दुबराई गई है ना? मजे दुबराई, हाँ। दुबरान त ना है, हे बिट्टी, इनका गोभिये दाई दे जाए। गोभिया में तो हम दू ठो गोभी मंगावत है। अच्छा। हाँ। केकर बिटिया है ना? हमरा ही बिटिया कुल फैली है। कहो भाई, हम जानत रहे तोहरे लाड़का है, तब तू ऐसन निक लागत है। हाँ, तब बने, हाँ? अरे, तू तो बहुत निक लागत हऊ। हम तो कैसन होइ गए? हे देखा पूजा ना, जान ले तोहइन कहत हऊ और केहू नाई हमें ऐसे कहत। अच्छा। हाँ। अरे मोरी माई, तू बहुत निक हऊ। लेकिन चुलबुलवा के माई से जिन कहू कि गोभी में हम यूरिया ना छीटे हई। नहीं तो ना, रोज आए वो जान जाए हमसे तोसे पटई लगी ना, तो वो खुद ही हमारे पीछे पड़ जाए। तो ऐसे अच्छा हम बतौबो न करा, जब हम आवा करी खूब बतियावा करा, दई ले देवा करा। हाँ, तू आवा करू ना। चला, चलबू? चलब ना हमारी, देखा। बहुत नीक लागत बाटे। हे, पहिने होतू त ना और नीक लागतो। हे, हाँ, ले। अरे मार भैया, ला। इतनी बड़ी, अरे मोरी माई। ले जा। बहुत बढ़िया। अरे आज बहुत, आज चलते पूरी बनाई। हाँ, जा, जा। पूरी? हाँ। हे पूजा। मोबाइल ना। हे पूजा, हाँ, ज्यादा ना है, खाली दू ठी। बाल्टी में कइके लेहे आऊ, पानी लियावे के बहाने हम लइ लेब ना। जा। अटवा आज हमरे इतना ही बा। तो हमसे ले ना। इतना ही आटा बा। हमसे ले ले। तेलवा आज हमरे ना आधा ही पौवा। एक काम करा, तू गोभी धई दे, हम पराठा बनाई देब, आऊ खाई जाओ। नहीं, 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 हाँ। रोज ना खियाई थी, एक दिन दई दे। चला, ले जाई। हाँ, ले जाओ, ले जा। हाँ। नगद गोभी है ना? बहुत नीक बा। ले जा। अरे, इतना बड़ा बाटे, नीक न लागे? हाँ, ले जा। बहुत नीक बा। चला। आवा की हूँ? हाँ, तू तो हमार सखी हो। ठीक बा, ठीक बा। चली बहनी। ए, खिचड़ी उचड़ी में अगर आए हो लड़ुआ उड़ुआ त अब आई नहीं ना, आए के। हाँ। चली, चली चला। बहनी, चली। हमहू बनाई। चली बहनी। बहुत ठंडी लागत बहनी। तू चार पाँच दाई कहे भाऊ, चली बहनी, चली बहनी। लेकिन अब चला जानू। कुछ लेब ना बहनी, टेंशन जिन ला। डर लागत है तोसी ना, तू मिनट मिनट पे मांगत हू। बुरा जिन मानू। नहीं, नहीं, नहीं। हाँ, हमार सखी हम, चला। ए बहनी, चली, कौनो बहाना धरवा ले इनको भी। चली रोली। हाँ। चली। पर ए बहनी, हमरे जूता ना ठंडी में चली तो बहुत जड़ात है। कहा जूता बहुत नीक बा। ऐसे तो हो ले ले, अपने सैया से मंगाई ले। जा। सैया कमाते नाई ना। कमाते नाई तब बतावा का करी? अच्छा, जब पहिन लू दो चार दिन दे दू। ठीक, लाई लिहू। जाई? जा, परठवा। हाँ, हाँ, लइ जाए। हाँ, जा। जात है बहनी। हाँ। भगवान तोहार भला करे बहनी। हाँ, हाँ। तू ऐसे खुशी खुशी बनी रहा। जा। मैं सखी हूँ तू तो।